हाँ? ई हमा तो का करत ह रे? आइ गए पिर्र पिर्र करे चुलबुली काकी। तो मने हमा काहे मिटत हो, चार्ज होत रहा वो दादा? अरे हम चार्ज होइत है चुलबुली काकी। आय? हम चार्ज होइत है। के रे? अरे हम ही चार्ज होइत है। जब ये चार्ज होई के 100 किलोमीटर चलत है, तो का हम बीसों किलोमीटर न चल पाइबे मोर काकी? अरे तो निकाल दिया रहा रे। तब वो निकाल कर हम चार्ज होइत है, या देखो आगे पीछे सब लगाइत है, या देखो, या चार्ज होइत है। कब से लगाए हैं कि या चार्ज होइत है। देखो, कहाँ खोसे लिया था ये, देखो, देखो, ये हका, हम ये हका। तो चार्ज ना होई। क्या रे? हम। मने, अरे, तू मरी जा अभी, हाँ? हैं? मरी जा अभी, हाँ, तू कैसे ना उतरी, हाँ? तू काहे डाया रे? तो चार्ज ना होई। क्या रे, तो चार्ज होई है वैसे? हाँ, ये चार्ज हो जाते तो हम ना चार्ज होई। हम तो जानी दादा, चार्ज होइगा होई, लड़कियन लई जात है, जौन है। चार्ज होई गई, एक घंटा बैठल मरता। चार्ज की बढ़िया लगा ना, चार्ज होई गया। देख लियो, गलती होइगा मोर काकी, हम जानेन कि हमहू चार्ज हो जाब। हियाँ, हियाँ, हियाँ। का है, का है काकी? हियाँ। हियाँ, हियाँ। भाग ना, ना चला जी, भाग, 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 भाग। अरे, मारी जौन है।